का बताई, का ना बताई, जब से हमरे बुढ़वा मरा, तब से ई पतोह एकदम अनहरे हमार ख्याल करब छोड़ दिहीं। न हमार मूड़ तेल कई दिया, न हाथ गोड़ कई दिया, न कपड़ा लत्ता छाँट दिया, कुछो न का हो। अपने हाथे लबर सबर झार लीथ। अरे बुढ़ऊ हमरे रहे, कहियो हमार मुँह खाली नाई राखत रहे, हरदम हमरे दाँते तरे कुछ ना कुछ पिसत रहा। चाहो चीज जुटाए रहा, हरदम खवाए रहा, मन बढ़ाए रहे। अब पतोहन के राज मा कुल नोहर होई है। ए बड़की छोटकी, बड़की छोटकी, बड़की छोटकी रे। का हुआ अम्मा? का बोलाई हो बड़की छोटकी, बड़की छोटकी करत रहू? हाँ दादा, हमहू अपन काम छोड़ के भागन। अरे यह बोलावत रहन कि न हो जाते थोरे पतौड़ तूर के लौते, अब पातर का बेसन फेंटि का है। अब मने लहसुन प्याज अगर ना तोहन का मसाला वसाला ना पीसे क होए, तो वह पकिटिया का छोड़ दे, पाकिट का मसाला भुरभुराई दे, थोरे का चनक बेसन, और का बोला थोरे का पिसा पिसावा हुआ जौन चौरा धरा है, ओकर पीसना, थोरे मिलाए के सब पतरे घोल मा पतौड़वा छान देते। अजाओ अम्मा, अबहीं कलिया प्याज के पकौड़ी बनायन है। और तोहरे हुमीर मा मने गैस वैस पकड़ ली, बस रह जाबू, अतरे थोरे कमई खावे है। अब का बोला, पाचन क्रिया कहत कमजोर हो जात है बुढ़ौती महिया। अरे सारी गलती हमरे बुढ़ऊ का, सारी गलती। अपना चला गए धुरिया धाम से, हम्मे हियाँ छोड़ गए। अरे तो अम्मा कवन बेजा है कहत ही ललका जिज्जी। अबहीं कलिया प्याज के पकौड़ी खाए गा है, दो चार छह बजे रुकी गए खाओ। देखो भाई, तोहरे लोग का तो हमार सेवा पाती करे के नाई है, न हाथ गोड़ कई दियो, न मूड़ गाड़ कई दियो, कुछ करते नहीं हो तोहरे लोग, तो कम से कम नेवलवा तो दियो, मुँह में जाए तो कुछ। अरे तो अम्मा, आखिर कोनो बेजा कहा जात है हमरे लोग, हाँ? अभी कलिया प्याज पकौड़ी खायू है, और आज देखो कढ़ी भात बनाए, वहू में डुबकी छोड़े है। अब भात तोरे कढ़ी, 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 वह कढ़ी तो आसान है। हमरे बुढ़ऊ हम्मे दादा आलूट फरूट एतना रकमा रकम के कुल खवावत रहे, जीभ ना हाथे बढ़ाए रहे। अपना तो सरगे सिधारी गए, हमार नरक कई गए, सफे ना ले गए हम्मे। और तोहरे लोग जानत ही हो कि बूढ़ा का बुढ़ऊ खवाए हैं, तब खइहैं, तो खवाओ ना हम्मे। हम तो अम्मा यही मेर कबहूँ ना आए कह पाई, चाहे जौन होए। कि काल्हो पकौड़ी बना रहा, आजो बनाओ, बिहानो बनाओ, परो बनाओ, नरो बनाओ, रोज पकौड़िए छानो। अरे तो जाओ, एक ठो लौकी तूरी लो पिछोरवा से, ओका कद्दूकस कई के पनिया गार दियो, और का बोला, घी डार के घी में भूजो नीक के। ओकरे बाद जब जानो कि पानी एकदम मरक गए, तब चीनी डार दियो। जब गली के थोरे का हेतने मा लौकिया होई जाए, तब हमा का बोला, गरी बुरादा डार दियो, और काजू वाजू कुछ कुछ आए के महीन का कतरी के डारी दियो, और का बोला, इलायची पाउडर वाउडर डार के खूब बढ़िया गमकौआ कई के, केसर वसर छिड़क के ऊपर से गरी बुरादा वो छिड़क दियो, तनिक सुंदरो लागे देखे में, कुछ अन्नरो डार दियो, बनौते के कुछ ऊपर से छिड़क के, अब बढ़िया लइया प्लेट में खाई ली। अरे अम्मा, अब लौकी का हलवा वलवा जाने लियो, अब चीनी तनी भर बा है, परो बनाए दिया तो खा लियो। वो देखो, मने चीनी थोरे के बा तो गउँवा में से आन नाई पाते, चली जा टंकिया पर से लइया। और परो कौन दिन धरे क होए? अरे बिहान कर दो तो ठीक है, परो बनी। ए, हम जाते वो कपड़ा छाँटे अपने लड़कन का, और जाओ तू लौकिया तूर लाओ, हलवा बनाए दो। भर बरसी का अंगार बनाए दिया हम हलवा के नाम पर। हम जाते ही अपन काम देखे, हमहू जाते ही अपन कपड़ा छाँटे। और अम्मा हो, जब छुट्टी पाए तो बना के दे दियो, खा लियो। अरे, अरे, ये तोरे पतोहन के। वो देखो ना, बड़की काम आए ना छोटकी, तोने सब कहा एक लड़का ना पैदा करे के चाही। दुई पतोह रही हैं तो एक दूसरे किसका दाजी में सेवा करी हैं। कलजुग मा तो कुल बेकार है। सारा दोष वही हमरे बुढ़वा का है। जाहो चीज रकम रकम का खवाइस, अब हम सकिस्ते मा रही नहीं पाई था। अरे हे भैया ठग्गू, ऊ का बोले, कुछ पैसा धरे होबो? धरे हो तो दियो भैया, तो हमरे पतोहियन के लगे फूटी कौड़ी नहीं है। अरे काकी, पैसा कौड़ी के हमरे कमी नाई है, केतना डार दी? ये भैया, उधारे मांगित है, का करब, ढेर मांग के चुकायो ना पाई, 100 रुपया बाबू चाही। तो हम काकी फुटकर लइके तो नाई चली, हमरे तो ही मोबाइल में पैसा रहत है, जो केहू मांगत है तो हम ऐसे फोन पे कई दिया करी था, फोन में से दे दी था का। तो भैया हो, तो कई दियो ना, कई दो ही हमरे पतोहिया के फोनवा पर, छोटकी पतोहिया कई दियो, 100 रुपया डार दो बाबू। ठीक है, ए, चला गा 100 रुपया। भैया मने सही में डारे है, कैसे कह दियो खाली? अरे तो जाओ अपने पतोहिया मोबाइलिया में देख लियो, हमार नाव लिख के छपी गए हुई, ठग्गू प्रसाद। तब तो जानो नहीं है बाबू। तो बाबू रे कैसे मोबाइलिया में से टड़ी आई पैसवा? अरे तो तहार पतोहिया बरे बजारे जाते ही जौन तहार काम होई तौन अपन कह देबू तो लई अइहैं। अच्छा, तो वही फोनवे से ती वहाँ कटाए दिहे जैसे तू डार दिहो है। हम बच्चा ई कुल जान ही नहीं पाई। तो का करबू जान के बुढ़ौती में? उनके लोग जानत ही, उनके लोग से कह दिहो। अरे भैया ठग्गू, कैसे कही कैसे ना कही, घर ही की बात हो, का बेइज्जती बतवाई। अरे पतोहिए कुली मारी चौपटा चार ही मने जोहली हमरे बुढ़ऊ जियत रहे, जाहु चीज जुटाए रहा है, खवाया है जिंदगी भर हमें बुढ़ऊ टुढ़ऊ। अब हमार बाबू सकिस्ते मदतिये नाई है रहा खो। अब मुँहा एक्को घरी हमार बत्तीसिया बंद नाई रहत रहा, रकम रकम का कुछ ना कुछ हम हरदम खाल करी। अब है, अब भैया ऐसे मुँहा कुछ हो जात है, ना कौड़ा कौड़ी पकौड़ी बनावा चाहे ना कुछ। अरे भैया जाति का हम अपना नहाए का अपन साड़ी कचार के डार दिया करी था कि पतोहन का ना करे पड़े। तौने पर यवन्हन का हम भार लागी था। अरे तो का की हुआ था बुढ़ौती में ऐसन तो का करबू? मने अब कहबो कि कहत ही, अरे बरवा अरवा नाई झार देती कौनो की बार बार झार दिया हमार का, तबो कहियो हाथ गोड़ तनी भर सुहराई दे, कुछ नहीं। अब खनवा पनिया, अरे खनवा पनिया कुल बनावे ली बिन मन का है, पनछुटा, पनछुटा। ना तेल जहिरा, ना मसाला जहिरा, एकदम खाना लगबन करत, जान परत है कि रोगी खाना बना है कि जान परत परहेज करे खाए। अब अपना का करिहैं, जब कुल खाए बैठिहैं, जौन चटकारा नून सोन चटनी सटनी पीसिहैं, तब ओका सजा खइहैं चटकारा ला ला। और हम पहिले में, "आओ अम्मा, आओ अम्मा," खवाए दिहैं। अरे तो काकी, तूहू सथवे खाए लेल करो, पतोहियन के कहि दियो हम थोरे रुक के खाब, तब साथे खाओ तो तूहू चटकारा मारो। अच्छा भैया, खट्टा सट्टा बुढ़ौती में खाए ले तो रोटी नाहीं कटी। हाँ, तो यस कहो, तब का पतोहियन का दोष देत हो चटकारा मारे? अच्छा, तो हम चलित है ना बाबू, चलित है, तब का बोलत है, 100 रुपया बाद में दिया। जाओ, जाओ, 100 रुपया कौन बात है, बूढ़ पुरनिया हो, हमरे हाथे खाए लेबू तो का बा काकी? ठीक है बच्चा। हे जोबन पे डाला है ताला पिया, ताला पिया, इश्क का मंजन घिसना है पिया। अरे हे दखिनहिया, अरे हले है, ये फोनवा ले चेक करता हूँ, 100 ठो रुपया है। अरे पपई, तू हमार फोनवा का करे अम्मा? हम चार्जवा पर लाग रहा, निकाली लायू। अब के 100 रुपया महान है जे डार दी? अरे पहले हेलो देखो। हे हाँ, ठग्गू प्रसाद, हाँ, आवा तो है 100 रुपया। अच्छा ठीक है, तो जब आज संझा बाजारे जायो तो वहाँ से ही हमार कती बढ़िया सुंदर एक दर्जन मोट मोट केरा लइ आयो, जौन रुपया बढ़ा रही लाख में दे दियो। अरे ये अम्मा, मने बताओ ले, अब ई का, उ 100 रुपया भेजे मने है ना, वो बाउंस वाउंस होइगा, वो निकरी उकरी नहीं। ए, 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 हम ठगे कोशिश ना करो, हमसे बहाना ना चलिए, हम जब ठगुक दिखाई दिए, इतना हम बउरइयो ना जाने। का हुआ था? अरे, ई है, 100 ठो रुपया ठगुआ से आने गए रहन, डाल दी मोबाइल में, यहाँ कहा थी बाउन होई गई। का? अब हम तो बाउन आए जाने, तबे गाँव गढ़ी से उधार मांगे पर की, जब कुटुक जाइए ना, तब के भरी? ही तभी अम्मा, तू का करे गाँव गढ़ी से उधार मांगे पर का थियो? हाँ? अरे, मने जब तोहरे लोग हमरे खाए पिए के इंतजाम नाई करबू, तो गाँव गढ़ी कहूँ मरी जरिया है, ठग्गू कहीं ना कि हमर रुपया नाई चाही, काकी माई सामान हो, तू खाई लिहो, पुरपुरनिया हो। देखो, देखियो, सुनियो ललका जीजी, अब आओ तो हम का करिए, अब ऐसे खइया। अब वह बाकी है कि तो वह कटोरो थाम लिया, अबे हर बार मांगे पतोहन का बुराई कई कई और का। हम बाऊ, हम कुछ ना जाने, हम ना येरा लाइब ना केरा चाहे जौन हो। अरे तो यस काहे कहा तू बोल पुरनिया हो बाऊ, मांगे थी तो चाहे बजरिया तो लिए आयो। कितना ले आई बा? अरे कितना का, पहले एक दर्जन लाओ। और चलो अम्मा खा लो खनवा। अरे तो जो खवावत रहे तो खवावत रहे, पतोहिए जौन खवावत ही तौन खाओ। और चलो फटाक से तियाओ, हम निकाले है खनवा, जल्दी आयो। हाँ, हाँ, चलो आई तो। ए, सुनी, ना होई ना, तो एक पौवा जलेबी लइ आए तो गरमा गरमा लाल लाल और वो एकदम रसेदार लाए जलेबिया। अब सुनो, पन्निया का मुँह खोल के झोरम धरे, बांध देबे तो लीद होइ जाई नरमात। और जब पन्निया मुँह खुला रहत है तो कुरकुरे रहत है, और नाहीं तो ही मंदर में भाप बनाए लेत है तो गिल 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 पक्का होइ जाई। अब तू जलेबियो फुरमाई वहाँ बजरिया में हम ये कुल करबे। अरे तो पतोहिया आखिर का करी, जब मना मांगत है जेरा कहत है, अब बुढ़ौती में कहत जिभियो न हाथ खोई जात है। ठीक है, अच्छा, लइ आई, लाओ फोनवा। सुन पतोहिया, तो ढाक के लाए, सुधे नाहीं नजर आए दी क्यों। ठीक है। चलो बाऊ, लइ लिहन जौन कहे रही। हाँ, कहा करी बूढ़ पुरनिया हुआ खाए ले, कहियो मर जाए तो पछताए परी। हाँ, खवाए गई। तनी पूरा वीडियो देखा तब मजा आई, आधा छोड़ के भाग जाबो तो कहानी कहाँ समझबो। इतना निक बदियम रहा था हमार वीडियो। चलो अच्छा निक लागी तो देखबे करी। मुहा था तो देखिए कहानी। तो अब अम्मा, अब एक ठो और छील लिहन तो इहो खा लियो। अरे अब हिक्का भर खाएन और जितना खात रहन उतना तुम्हें छिलक रहा, अब तू फिन छिल दिहु तब अब हम का करी? हमें जितना खाए के रहे उतना ही छिला करो, और ना हमें दियो, हम छिल छिल खाई ना, कहूँ टाड़ा लाग है। अब एक ठो तू बढ़ती छिल दियो, अब एक केरा हमार नुकसान होई गए। अब तो हमार पेटवे डमाडोल होई गए भर के। तो हई जलेबिया का करी तहार? जलेबिया ले जाओ हमरे कोठरिया में खुटिया पहिया टांग दिहो। अरे तो मामा चूटा लसी जाई हमारे कुल वही में चूटी चाल डरी है तहार। अरे तो तनिक लक्ष्मण रेखा हुआ तो खींच दे खुटिया के लगा, ना लक्ष्मण रेखा हुआ तो जा टू कटोरा में जलेबिया कई के और थरिया में पानी कई के धई दे तोप के। और वो हमरे कोठरी में धरियो, हमरे वही तख्तवा के नीचे में। अच्छा ठीक है। तू ही एक ठो हौ कि कम से कम आनी दिहो, हौ तो सुनबे ना करे। अरे अम्मा ना जानती बूढ़ पुरनिया हो जो जिए थी, तो लिख सोची था अपने मन में कि खवाए दी मर गई है तो ऐसे पछताए परी। वही तो कही था। अच्छा सुन ना पतोहिया, सुनी, सहिना के चार ठो पाता ना लगा लगा से खोट लियो, चार ठो डड़ियान बा खूब नरम नरम पतवा हम्मा भरे खोई जाई। वही मा वह चौरक पिसना जौन पिसौल का धरे हो। वो का बोरई ही नाहीं जानत है, रोज हम चौरक पिसना, चौरक पिसना रटा करी थे, तोहरे लोग कुछ बनाओ ना नीम तो तनी खुसकाए, तोहरे लोग कुछ बनावा चाहता ही नहीं हो। इतने चौरक पिसान ले लियो, इतने का पाकिटिया में से बेसनवा निकाल लियो, दोनों फेंट लियो, पाकिट का मसाला डाल दियो, कुरकुरा दियो नून, और खूब पातर का घोल बनाए के, और का बोले, सहिना पतवा ऐसे चाकू ले ले कतरी डारे महीन महीन, ओके लागे सौन सौन, और चार छह पकौड़ी हम भरे बन जाए, पतोहिया बनाए दिए तो, अब तनी के चटनी पीस दिए, चटनियों। अच्छा अम्मा, कौनो बात ना है, बनाए दिए। हाँ, तो तनिक उठो, जल्दी चली जाओ, बहुत जिभिया चुटकत खाए करती। तनिक जल्दी बनाए पतोहिया, नाहीं केहू से बतुआए लाग। हाँ, हाँ, ठीक है, हमरा बनाओ, नाहीं टाइम लागत। बूढ़ा, तू का जानो, तोरे नाव जौन एक कोहा खेत है, तुहें हम खवा खवा ना लिखा लिहन, तहसील दक्षिणा हमार नाव नहीं, वैसे नाहीं करी था हम। बताओ, एक केरा कबर कबर हाली हाली वैसे छील दिहिस, अब एका जबरदस्ती खाई हम। हाँ, सोच रहे थोड़ी देर बाद फिर खा, अब कैसो खाई ली, का करी। कहो दखिनहा, अरे देखित है शायद तू अम्मा क बड़ा सेवा करत ही हो। हाँ? अरे गोड़े में गोड़ नाई बाजत है तोहार, इतना लाय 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 खवावत है। हमसे पूछो, पहिले हमहीं आ रहन, तू नाई। अरे उन्हें खवावत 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 खवावे वाले क जान निकल जाई और खाए वाला नउवे नहीं करी। एक ठो कहावत कहा है कि बनवैया का जान निकल जाए, खवैया के जुए नाई। अरे तो का करी, अब बूढ़ पुरनिया हुआ है, अब कौनो चीजिया मांग लेथी ना दियो तो जियरा मानी? हम ना यस कह पाए तोहरे घर। अच्छा तो ठीक है, करो, जब पाले परी तब जनबू कुल। अबहीं नाई तोहरे पाले परा है, पहिले हमहीं आ रहन जानी था। आज खवाओ, 4 घंटा बाद फिर कुछ ना कुछ चाही, फिर कुछ ना कुछ चाही। अरे तरत भूजत बनावत जान निकाल लेत रही जानी। ओ बूढ़ा का है, बूढ़ा का है, जीभ नौ हाथे खाए, बीघा बेच के खाए वाली हुआ। ऐसा ना, बुढ़ऊ जियरो कटके हरदम। हम पहिले में आए रहन, हम जानी था, जब बुढ़ऊ पुटुक गए, मरमुराए गए, तब तू आए हुआ जानी। ऐसे बुढ़ऊ जियरा कटके है, आज ही ले आयो, हऊ ले आयो, तो लाओ आए भाई। अब वह नहीं रह गए तो पतोहियन के जियरा कटकत ही। अरे तो हाँ पतोहिया तो अटकत ही, नहीं पतोहिया होती तो केकरे जियरा कटकती? अरे दादा, जाओ तू, खवाओ, खवाओ, के तुम्हार वक्त है, बढ़िया है खवावे वाली, कही थे तो ना समझती। हे छोटकी पतोहिया, अरे आज चली जाते ना, आज बजारी को अब की अभी फल वल नहीं होते, बड़ा कमजोरी होत है। अरे हाँ, कई रोज होइगा, तनी खटमिठा ना है मुँह मा कौनो फल गए, तनी खटमिठा, हाँ, जिभिया मांगत है चुट्ट चुट्ट, ऐसे के खाए डारी चूस चूस। ठीक है तब, ये तो कहो बताइ दिहु, नहीं तो हम बिना मिले अब तोसे निकल जात रहन। ले आए के भी फला, और कुछ? और कुछ पतोहिया जो तोर मन का तौन खवाओ, खाओ, हम नाहीं पीछे रही, खवाओ। ठीक है, तब जौन मना होई और कुछ ले आई। हाँ, हाँ, जौन मना होई ले आ, हमरे कुल नीक लागत है, खा ले। खाबो काहे नहीं? अरे, ई का हो दखिनहा? ऐसा ही देखी था, हरदम तहार परस उठा रहा था बजारी को। अरे, तो काहे ना उठा रहा है? बूढ़ा कही है, जा, हम कती के भी फल ले आओ। जात है, उन्हें कती के भी फला लेबे, और जौन कुछ मन कही, अपन खरीद दिया, खाई है। बड़ा सेवा सत्कार करत ही हो। अब जब तू आपन कुल अलगियाए लिहे हो बूढ़ा से कचार, तो अब तो आपन तू बनाओ खाओ का हमरे पीछे परी हो। अरे काहे हम बूढ़ा से अलगियाए लिहे है, कुल जौन निन्ने और बनाए थे, दई आई थे, तुरंत चाप लिए थी। अलगियाए मतलब कि मतलब न राखो तब हुआ था, मतलब वो हम राखे है। अब तोहरे मेरवा ना कि जौन जौन फरमाइश करती, चट्टा, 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 वसे दुगना तिगुना जौन कहे ना रहे, वो खवाए डारी। हाँ भाई, हमरे ऊपर जब कुछ नीक निउर बनत है, तो वही दिन जाए थे, दे दी थे, खाए लेती। खाए कती नाई न कहा थी कि नाई खाब तोहरे ऊपर का। और कहूँ बाटे बीघने मतलब का मने कुल अलगिया लिया है हमका, जब अभी बूढ़े के नाव है, उनका हिस्सा खेतवा, बूढ़े के हिस्सा पा है, और कौनो चीज बूढ़े से थोड़ो बांटा है। अरे हाँ, ये तो है यार। अच्छा, हमें ढेर घड़ी ना फंसाओ, जाई हम सौकेरे लौट आई, जाते हो नहीं। चलो बाऊ, लई हन बूढ़ा करती, ये भी फल कहे रही, और लई हन हम। हाँ, ये कहवा जौन है उनके ना हुआ, हम कही नहीं। ओकरे बाद तो हम बूढ़ा कोनो घाट के नहीं रखा। कचाई का हमार जीव न खवा खवा, दादा सही बड़ी खवैया है, केहू लगे उनका बसर ना है, इतना खवैयो ना होए चाहे। अरे खाए पिए वाला चीज के टाइम टाइम से हुआ था नहीं कि छिन छिन पर। अरे जोहली छोटकी पतोहिया कुछ लइका आई, तोहली चापो चाप, अमवे चाप दी। सीजन का लास्ट आम है। हाँ, 12 मास रहत तो कितना नीक रहत। हमें खटमिठा है आम अच्छा लागत है, नहीं खाली मीठा रहे। बड़ा मजा आवत है। अम्मा, हले आओ, तहार सामान लिहे तुम्हें पूरे घर में हेर जा, यहाँ बैठी हो। ले खाओ के भी फला। सुनो अम्मा, करिक्का अंगूरो ले लिया है जानियो। अब का बोला, एक ठो ड्रैगन लिया है, ड्रैगन छिलका खाए वाला बहुत महंग होता अम्मा वो। और पहली बारी नाव सुने ना है। अरे तो खा के देखियो। अच्छा हे पतोहिया, मीठा मीठा तो तमाम आइटम होइ गए, जो चौरा पिसना बचा है, ओकर जाते ना, और का बोला, तनिक भर केराई दाल, तनिक भर उड़द दाल भिगई दियो, और सुंदर बढ़िया रगड़ी रगड़ी पीस जाए, और का बोला, काली मरच और जीरा और थोड़े नून, और चार जवा लहसुनो ले लियो, और मरचा वरचा मने तनिक चटकार रहे, और भरी भरी बनाए दे तू, फरवाई खाई ली। अच्छा ठीक है। सुन पतोहिया, और नून वून भरे ना, और हींग जरूर डाल दिए गनिया। हाँ, हाँ, बढ़िया कचवा दी सही। हे पतोहिया, हे सुनी, ओ का बोला, एक पाव ले मैदा लइया है और रिफाइन, और का बोला, वही में अजवाइन डाल के, मैदवा में और रिफाइनिया डाल के खूब बढ़िया ऐसा खस्ता कर डारो, खूब बढ़िया सानो खुसुर खुसुर हुए। और तनिक आलू उबाल लिया, और का बोला, हमा जीरा और पाउच मसाला डाल के लुइया सौनी का, और भरी भर समोसा बना डार पतोहिया, घर का समोसा, बाहर के समोसा नाई पाई। अब खा ली तो पाँच छह ठौरा। ए अम्मा, सही तू बहुत अति करे वाली हो, तू केहू को नाई रह पाइबो दादा। ये हमेर का खवैया हम नाई देखन, हमरे मान का नाई है, वही एको है जमीन तहार, तोहरे वही जमीन की ललची हम तहार सेवा करत रहन कि चलो बूढ़ा अपन हिस्सा हमें दे दी है। आ दादा, मरे भरे तू मनिया ये बुढ़ौती जो दादा। अरे बाप रे बाप, हम बहुत मेहरारू देखेन, इतनी जीभ चटुअर नाई देखेन। हद है दादा, खानवा से पेटवा भर लिया करो। ये मोरी मैया, नका में रकम का खाली नाश्ता चाही, फल चाही, फ्रूट। अरे फला फ्रूटवा खाओ, खाना तो चले भरे करा। ये मोरी मैया, हम दुनुमा दिना भरे में 20 आइटम। हद भय दादा, हमरे मान का नाई है। यह तो बुजरी, यह दिखाई दी साफन। अब रहो, घबराओ ना, हम तुम्हें मूसी थे, तू हमें मूसा चाहत रहो। और हम ऐसन बंदोबस्त करब कि अपने हाथे अब खरीद खरीद खाब। बुजरो नहीं बे, अपने बड़ी होशियार बनत रही, निकाल लिहन इनका गहना जेवर। अब जाइत है भजाक सोनारे से पैसा धइले, अब रोज खा। ई का अम्मा, अरे मोरी मैया, अरे दादा हो, अरे हमार तू बैगवा कहाँ लइके जात हो? अरे मोरी मैया अम्मा, हमार परसवा है, हमार जेवर गहना है। का भय हो दखिनहा? अरे ललउना, नट्टी ना चीरो, एमे आधा ज्यादा हमरे दियल हुए। अरे ललका जीजी, भल भय दादा, तोहार कौनो कहबो गलत ना रहा, ना वहाँ से इनका जीव बनावत खावत हम ऐसे न मर गए। वो देखो हमार जेवरिया गहनवा कहाँ लइके जात ही? अरे छोड़ ले, छोड़ ले, छोड़ ले, नहीं कौनो बार भाग के लइके टरक जइहैं। ये अलावा तो बाप रे बाप, अरे दादा रे, ये कहाँ करे तू लइ जात रही हमार? हाँ, तो बताओ परी कहाँ लइके जात रही? अरे का करी माई लोग, तोहरे लोग हमार बनावत खावत मरी जात ही, तो हम सोचन लइ जाई बेच वेच के हम रुपया धइ ली और खाई अपन खरीद खरीद रोज। अरे बपई, मने अभी हेरइगा पतोहन का जेवर गहना तू बेच के अपन जीव सवाद लेबू दादा, ये जीव चटोर मेहरारू कहूँ ना हुआ। हमें लागत है दादा संसार पहली औरत ऐसन ही जे हुआ हमरे घर में प्रकट भई। माई लोग, तोहरे लोग के कैसन घर हो? हमार हो, हम जाइत है जौन हमार एक कोहा बुढ़ऊ हमरे नाव पे का घरे हो, काम अपन बेच के और जीव सवादब। का जानत हो तोहरे लोग? अरे दखिनहिया, पकड़ ले, पकड़ ले रे बूढ़ा, पकड़ ले, जौन खावा जात है उहे खाए। ए, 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 बूढ़ा, ए, रुको हो। काहे हो? अरे मने ई बताओ कि जब तू एक कोहवा बेच देबू तो बुढ़ौती में तोहार के सेवा करी हो? अच्छा माई, नहीं तो वही ललची हम्मा खवावत रही हो। हाँ, हमें तो यह लागत है कि ना वही ललची खवावत रही। हाँ, तो कोनो झूठ नहीं कही था ललका दीदी, सही कही था, वही ललची खवावत रहन। सोचन कि तुमसे मुँह फुलाए रहती हैं और तोहार कहबो कोनो गलत नहीं रहा, जौन तू हरदम कहत रहो हम सबसे पहले उतरी है बूढ़ा खाल जानी था। लेकिन हम कहन कि चलो अच्छा बूढ़ पुरनिया हो, बस ऐसे खवावत खवावत हमार लालच बढ़ा। हम सोचन के जाने तुमसे खफा रहती तो हम लिख दी हैं। अरे चला, अपने जीभी के आगे कहूँ ना लिखी है। ऐसे में मेहरारून का तो निर्वंश रहत चाही। खाती जिंदगी भर का करा औलाद पैदा करी। ए, हमें टूटो सरापो ना। हमहू बहुत होशियार है, तोहरे लोग का आजमावत रहन। हमार पतोहिए तन्हन बड़ी नीक है रे, बड़े अच्छे से घर चलाए लेबू। चल, एक कोहवा जौन है, दोनों मिलिन के नाव लिख दी। और तोहरे का जानत रहो, हम इतनी खवैया है कि खात रहन। अरे हम आधा खाई, आधा गऊ का दान करत रहन। खाली हम ये आजमावत रहन कि हमार पतोह घर चलावे लायक है कि नहीं। अब आज हमार आँख खुला। चलो अपने जेवर गहना में से आधा आधा बराबर बराबर दोनों जनी का आजे दे दी। अरे नहीं अम्मा, ऐसा ना करा, अपने बुढ़ौती तक राखे रहो कि जाने वही बहाना तोहार तनिक से हुआ हुआ। हाँ अम्मा, हमरे लोग के अंदर लालच ना है। अब हमरे लोग ये ना जानत रहन कि ऐसा अम्मा तू करत ही तो आजमावत हो हमरे लोग का। जब तुहें हमरे लोग कुलमा नीक लागी थे तो यहू नीक लागे चाही कि हमरे लोग के इतना बुद्धि विचार है कि अपने सास के जीव कांटा काजे ना कुल लिखाई ले। हे दयू, ऐसे समझदार पतोह सबका दियो। जा रे पतोहिया, जा, जा, जोगई दे जेवर गहना, इसलिए ठाढ़ ना रहो। हाँ अम्मा, जात है। अब का खाबू अम्मा हमरे हाथे का? हाँ? दखिनहिया तो तुम्हें कुल खवावती रही, कबो कबो हम कुछ बनावत रहन तो दियत रहन। अरे बच्चा लोग, हमें चाहे जौन दियो, नून लहसुन मरचा पीस के दे दो, मोट मोट रोटी बना तो वह हम प्रेम से खा ली था। हमरे कुल सरकी, ठीक है, तोहरे लोगों का टेंशन ना लो।